यार, कहाँ लिया गया है जंगल संगल में, मच्छर बहुत काटत है। का तोरे पीछे पीछे लाइके मोटिन सुलगाई का? हमरे ना लागत मच्छर, हम मनई न होई? ससुर हमरे दुआरे पानी बहाए हैं पूरा, हैं? अब बांधा सारे का पूरा, बांध हरी पानी सारे का, कैसे पानी आए हमरे दुआरे? आवा देखी बापू, ससुर टांग उठा के सोवत हैं, पानी पूरा बहावा हुआ है सब सारे का। एहू ओर मुंदा, हाँ? मुंदा पूरा पानी। आवा देखी आज कहाँ बाटन ससुर, आवत हाँ देखी। जाए दे, बस बांध देत ही, जा पानी सारे दुआरे बह जाए पूरा पानी। सवेरे तक उठे जान जाए गंगा सागर हमरे दुआरे गए बा। इतना पानी बह जाए ओकरे दुआरे, पूरा पानी बह जाए। जा दे, जात है यार तोर एकदम पानी, जाए दे पूरा आज। बाबू! कौन है रे? का बे? माँ चला देखा पड़ोसी कटवावत है, दुआरो पानी आया बहिन। तो पूरा गंगा बहात है साला। देखा बनी हमनो बहाला के हल्दी चला उठा। चल चल। आज उनका मारब गोड़े क हड्डी ना मूड़े पाइए। अच्छा डंडा लाई लेना तो भाई मार दे एक तमाचा ना। मूत देबे। चला। बाबू ये कटाया हा। कहाँ गा? उ बिली में कौने घुसुर गया? ओका बोला के लाओ। आज उनका मारब, आज गोड़े क हड्डी मूड़े पे चढ़िए भाई तुरंत है। बोला के लाओ का? अरे बाबू, घर जाइयो के बोला के लाई? बोला ले उनका, घर से बोला ले। हाँ। ई गोहरावा जाबे घरा तू। ए! बाबू को सुनते ना हो जाती घर से बोला के लावे। हम जानते ही कथे ताई जाता, ओकर मेहरारू देखे ताई ना। अरे बाबू ना जाते हूँ मैं, जाते ओका बोला के लावे। हल्दी बोला के ला, 1.5 लाख तो फिर आई जा, फिर है। जा। जानता है कितना तगड़ा मारी थे। लड़कैया में घूम घूम बटोरू कंडा हो, अब तू बेचबू का चौराहे चौराहे घूम घूम अंडा। साला यहूँ देखा था, हमें पानी कटाए का है, चलिए का, मेहरारू सुनबे नहीं करे, चूल्हा हमका बारे के पड़े, कंडी ईंधन सब भीग गा है। यो जवानी महाराज माठा मारे के पड़ता है, का करबे अब? बियाह करा, तू सोच समझ के करा। ए काका। का बे, ते कहाँ आई साले? ओ ना, यमुना कटा दे, हमरे घरे चलो, तमा बाबू बुलाओ तो चला। कहाँ हम पानी ना कटाई? का झूठ बोलत है? चला, लेकिन ना बाबू बुलावत है तो। चल देखी, हाँ, तोरे बाबू कहाँ तो बन, चल। चला। का हो मगन? का भा? का करे बुलाया हमका? एका काहे कटाया? एका हम ना कटाए है, एका हमार पड़ोसिया पांड़े आके कटाए है। एका पांड़े बुलावत है ये पे। कौन पांड़े? पांड़े कहे यहाँ का कटा रहा है एका पानी। अब इतना दुआरे भरा भाई का होई सब? ए काका, बुला के पूछत है एका देखा था, एमे पानी अबे लागा है। अब तो कोई धूसी में देख सही सी बताए दे के काटी, पांड़े ना काटे हैं। एका हम ना कटाई यार। पांड़े का काम है यार? ए भाई। कहाँ कामे पे? अरे यार, दुआरे पानी भरे का कटा दे, तू कौन बेजा करे? देखा था वैसे पंजाब में बाढ़ आई के बाद लाखों मनई मर गया था। का सोचा यूं बाढ़ आई गई, यूं डूब गए सब? आई तो बरसात पानी है का, यहाँ सोचता बाढ़ आई जाए। ससुर देखा था पांच भैंस माँ पाकिस्तान में बही गई। हाँ। ओकरे बाद तू एका कटावे ना देता। हम सब ठेका लेता है जौन। हाँ, तो हमारे दुआरवा ना कटावा, दूसरे जगह ही कटाए जाए। ए बाबू, ये देखो पहिया बहत आया, या जाता या। जा पकड़ ला, जा, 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 पकड़, पकड़ ला ओका। सारे के। जौन करे आई ओका ना। अरे काव करे आया, सही तो कहत बा, पहिना घरे जाए, बनाया मछरी, खाया सही ना। पहिले एका मुना ओका सब ना बतावा हमका। हम ना मुंदत, एका तू बुला के बुला लिया। मुंदी बाबू। अब भाई प्रधान बुला दी क्या? प्रधान का बुलावा, प्रधान का बुलावा, इसे ना मतलब आ, लेकिन चला पहिले इनका मार देवे तब प्रधान का बुलावा जाए। अब भाई केस हो जाए तो मार दे। मरबे, हाँ? मरबे ते, हाँ? ए, रच के। हट, तो मारे का, मार, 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 मार। मार, मार, मार। मारे का। मार दे। हट। तू मारे यहाँ लल्लू सिंह का, तोका मारिया कल्लू सिंह। अब बहन मारा भी करिए, करिए हो जावा। अच्छा, हो जाइए लल्लू। ए! आवे दे रुका हम, तू सारी नटो। ए, फिर हमारी दे देबे मुँह का। आवा भाई, हम जाते रुका, प्रधान को बुला जा, भाग, भाग। बुला, बुला, बुला ले। अपने मौसी को बुला लाया। ए मुखिया। प्रधान जी, हम बहुत परेशान हैं। प्रधान के रहते हुए कितना बड़ा तू परेशान हो गया? का करी प्रधान जी, हमरे दुआरे पानी भर रहन है, ओका हम कटाए दीन है। हम कहे थोड़ से और दूरी चला जाए पड़ोसी के। अबे साले। वही बिना आई के हमका मारे यहाँ वही सब। के मारे यहाँ? नाम बताओ उनके। और प्लस जानता प्रधान जी, हमरे मेहरारू का लड़किया होवइया बात है। तोरे यार, साल के 12 मास लड़के होत रहा है। का करी प्रधान जी, लड़किया अब कुछ ना कइ पावत ही, जौन होत बा उहे करत ही। ज्यादा लड़किया ना हो ना, राशन कार्ड में से उन्हें काट देब। अरे प्रधान जी, लड़किया होइहैं त वोट बाढ़ी। फिर ना काटा। अच्छा। हाँ। चला प्रधान जी, फिर वहाँ फैसला करावा। चला, चलता ही। चला, जल्दी आओ, छाता लेके तो। मारे यहाँ देखा था, गोड़े क हड्डी मूड़े पाई की बात है। चला, चला, ता फैसला कराई तुरंत। आवा, चला। चला। छाता हमका ओढ़ा, अपने ओढ़ा देते। अच्छा प्रधान जी, ले। कहाँ चेला पकड़ लाए है इनका? अरे यार, यार। करवाए हैं। यार, तोरे घरे के रस्तो ना बनी है, कौने कहीं चली? अरे प्रधान जी, प्रधान तू है, रास्ता तू बनउबे कि हम बनवाउबे का? चला। जौनिक बनवाया वही चला। चला, चला, मेड़े, मेड़े डारे कहीं चले के पड़े। हाँ प्रधान जी, आवा। यार, कहाँ लिया गला है जंगल संगल में, मच्छर बहुत काटत है। का तोरे पीछे पीछे लाइक मोटी सुलगाई का? आय हमरे ना लागत है मच्छर, हमारे न होई। एक समय रहन प्रधान जी, आय घरे घरे वोट मांगत रहा, तब मच्छर तोरे ना लागत रहा, लेकिन आज तू तोरे मच्छर लागत है, एक गरीब के काम करावे बिना आय। चला, चला यार, कमो करावा, तो तू रो बात है। अरे प्रधान जी, जानता है, गुस्सा में रहित ना तो ज्यादा बोल जाइत है। ला घूस ऊस लइ ला, चल के पहले ओकर तुरंते हमरे तरफ होइ गया। हाँ, जानता है? नहीं ला। का करी प्रधान जी, कहबा तो मोटी ना है, पूरा मच्छरदनिये लेके चलब तोरे पीछे पीछे। एकदम ठीक है। हाँ प्रधान जी। यस। आवा। रुका चेला। अब प्रधान जी। कहा तही बिना ना आए पार न होइ पाउब, इतना पानी भरा है। इतना पैसवा नाहीं ने। चला फिर, पैसा ना आए ना तो। अरे बाबू, जितना देर ये ठाड़ रहे ना, उतना देर कौनो नौकरी वोकरी कर लेते, चपरासी के तो उहे मिल जा। घूस पास। का बरे घूस फूस? अच्छा, मतलब 200 रुपये मिल जाए। अच्छा। अरे बाबू, वो प्रधान जी आई हैं। आवे दे, देखित है। केस हो, केस परेशान करता है का? हमका परेशान है, खुदे करता है, तू कहता है इनका परेशान करता ही। देखता दुआरे काट दे, यहाँ पूरा गंगा बहाता है हमरे दुआरे के। अब बोलिया कहाँ चली गई? बोलिया हल गए? हमने बहुत दूर जुट के हमका मारत रहा है। अब हमारे वहाँ है का? ना मारे ई प्रधान। प्रधान जी, बताई हम सबसे। देखा, एका कटाए ने, पानी ये भरा है, हमरे दुआरे जाता है, हम सब सरक के गिरे। आज या हमरे बाबू जौन मतलब माँ लागत थी भाभी, गिर गए, उनके गोड़ टूट गया। अब बेन पैसों दी प्लास्टर करा का? कौन भाभी? तोरे कब भाभी आई गई? अब एको लड़की के बियाह ना करे यहाँ ता बाबू, कहाँ भाभी आई गई? इनका बतावा बाबू। एक बियाह करे आई है भाई। देखा ता प्रधान जी, चुप्पे चुप्पे बियाह कइलन तो ओका पुड़ियो ना खवाइन। कहो यार, ऐसे करबे फिर? अरे प्रधान जी, उ सार भाग फिर मिला के बियाह प्रधान जी करे जानता, परसों मेरे मेहरारू डिलीवरी गया है, तू एका निकराओ रास्ता साफ कराओ ना, तेका के ले ए जा। प्रधान जी, हाँ, तेका तुरंत हमें कराओ। एक काम करवाए न दे। काहे? वही नहीं, यमुना मेरे घर बाहर लागे, वही तू इनका बन मारा भी। जानता प्रधान जी, हाँ। इन्हन दोनों मिले बवासीर के मरीज हाँ। हाँ। अब हम ज्यादा करबे ना, तो हम बीमार हो जाइए, ऊपर से हम दू जने परेशान हो। ओका यार, बवासीर के मरीज ना कहते ना, ओका हार्ट कहते ना, आई जात है। अरे यार, का करी, हम वो ससुर ना जान पाई। हम दोनों मिला जानता प्रधान जी, एक काम करा, पैसा तोरे खाता में चले गवा। हाँ, अब इनका हाँ। दू जने जानता, बताई दे कि तहा काम 5 दिन बाद हुई, हाँ? ठीक है, बता देते हैं। जानते हो, अब काम होए 5 दिन बाद का है। 5 दिन केथे ताई लागे? 5 दिन ऐसा ताई लागे, समझे वमझे पड़े तबे होए। तब तक तो हमार पूरा बह गए घर हो रहे। कैसे यार, 5 दिन में घर बहिए? अरे पूरा यमुना अब बहिन बाढ़ आई है, बहिन बहिए होइए, तोरे सबके तसल्ली। आढ़ न बाढ़, अब न होए काम, सीधा चलबा दोनों जने जेल। कहाँ से मारे यहाँ हमार लाल बाबा पिछवाड़ा लाल। अले, ओ भाई ना, वैसे करी, तो कह दे, हमरो यमुना बहत है, तू यमुना बंद करावा ना, है तो हम मारब बहन तो का और। देख ले प्रधान जी, कैसे कैसे करता, अब इनका दुनिया के लेके चला। ज्यादा रो बात है का लौंडा तू। अब प्रधान जी। तो बाप प्रधान जी। ए, इनका घूस देहे हा, तबे तू इनका लाया हा, ना घूस देहे हा, तू फुसफुस फुसफुस में का करत रहा हा? अरे यार, वो कुछ ना करते, वो बतावत रहे ने कि ओके कॉलोनी है, बता। आज के जमाना में बिना घूस के कुछ होत नाहीं ना, शांत रहा एकदम, ना तो बस दोनों जने के बहिन जितना मारे है ना, सब निकल गए बहिन। अब आइन वो तो चला प्रधान जी, तू सामने हुआ, चला। जा, जा। ए, पहिले कहाँ जात है? बेटवा बिने फालतू क ओका मार देहे, मार देहे यही। अब साल एक 5 दिन काम होए, जाने, मारे। पहिले तो तू ही मारे है। पहिले तोका मारी तो हम रच के बोले लागे, तब तक दू मुक्का मार दे ओका। हमार तहार लड़े कौनो फायदा बा ना, घूस दे देबा, चला चली घरे। हाँ, कहीं लो दे में चलबे करे, चलो। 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 हाँ जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और बताओ, का हाल है? ठीक है। का समस्या है तोका? इतना तेज बाढ़ आ रही, हमरे मेहरारू के साया और ब्लाउज सब बहि गया। यार, तोका साया ब्लाउज की पड़ी है, मैं पंजाब वंजाब में इतना तेज बाढ़ आवत है, फसल सारी बहि जाती है, न रहे वो सब का खाबे तू? अरे खा लेबे, साया वाया खरीद के दे दे है। हाँ, चला खरीद के दे दे, चला समस्या तो लिख लेते हैं। लिखा। हाँ, चला। का नाम है? हमार लल्लू। लल्लू। चला, तो समस्या ठीक है, ओका हम पकड़वाए देब, बह गया है। कितना दूर बह गए होई? तब वो 5-6 किलोमीटर चली गए होई। हाँ, चला ठीक है, हम पकड़वा देब, नाय बहुत ही है अपने पास। ठीक है। का हो प्रधान जी? का दादा, तुम्हें कौन समस्या है? हमका बहुत बड़ी समस्या है, लेकिन हम बहुत खुश हई। कैसे यार दादा, बहुत खुश है तू? पूरा गांव बाढ़ आया है, पूरा गांव नाराज है, तू खुश है? पूरा गांव बाढ़ से परेशान है, लेकिन हम बाढ़ से बहुत खुश हई। अबे साले। कम से कम हमका एक चीज से छुट्टी मिल गई। का चीज से? जानते हैं, बहुत बड़ी समस्या रही, तो उस छूट मिल गई। आज जानते हैं, हम लैट्रिन करे गए रहे ही, बैठा रहे ही। तब? बाढ़ आइस, पूरा साफ होइ गया। आज हमका हाथे से ना शौचे के पड़ा। ये बहुत बड़ी समस्या आज हमार, जान ला, पूरा हल होइ गया बाढ़ी से। दादा, तोहार दिमाग उमाग तो ना खराब है? चला जाना, जोन लपोटा मारत, पूरा गांव परेशान है, आज खुश है सो। हेलो हमारे प्यारे दोस्तों, प्लीज हमारा वीडियो पसंद आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक भी करें, कमेंट भी करें, शेयर ज्यादा से ज्यादा करें। प्लीज भाई लोग।